आज हम बनावत ही आइसक्रीम, बहुत ही टेस्टी आइसक्रीम बनउबे। आप सबसे नमस्ते, राम राम। सबसे पहिले हम लेहे आधा लीटर दूध। दूधे में हम 3 चम्मच बड़ा बड़ा चीनी डाल देहे ही। चीनी डाले के बाद दूधवा का खूब बढ़िया गरमाए लेबे। जब बलके लागे दूध, त हेमा आधा कप लेही ठंडा दूध, ओमा 3 चम्मच लेही कस्टर्ड पाउडर, एका ही दूधवा में घोल लेबे और लेही बादाम और पिस्ता काट के सजावे के लिए। सबसे पहले दूध का गरम कइ लेब, चीनी वाला दूध आटई। अब गरम करे के बाद एहमा हम कस्टर्ड पाउडरवा का घोल लेब कटोरिया में और धीरे धीरे ओका डालत जाबे और एका मिलावत जाबे। फिर डालब, फिर मिलाओ, थोड़ थोड़ डालत जाओ, मिलावत जाए, नाहीं तो गुलथियाए जाए। देखा, हम थोड़े थोड़े डावत अही। सारा कस्टर्ड वाला दूध एहमा डाल द्या और अच्छी तरह मिक्स कर द्या। मिलाए के बाद ई गाढ़ा होइ जाए दूध। कितना आसान तरीके से आइसक्रीम बनत है। हम सब परेशान रही थे बाजार वाली आइसक्रीम खाए बिना। घरे में आराम से बनावत जा और घरे में आराम से खात जा। टेस्टी टेस्टी, हेल्दी, हाइजीनिको रहत है। देखा, हमार दूध गाढ़ा होइ गया है। हम गैस का बंद कइ देहे ही, एका ठंडा कइ लेहे ही। चाहे तो एका फेटनी से फेंट ल्या, चाहे एका मिक्सर के जार में डाल के और तब फेंट ल्या। हम एका बड़का जार में लेहे ही और एका डाल देते ही और एका बढ़िया सा एका पीस लेब, लगभग 2-3 मिनट चलाई के, और एका खूब सॉफ्ट कइ लेब। हल्का होइ जाए पीसत पीसत ही, तब हम एका डब्बा में डाउब। हम एक ठी डब्बा लेहे ही प्लास्टिक वाला, देखा, ये नॉर्मल घर में डब्बा पड़ा रहन, उहे हम ले लेहे ही। एकरे ऊपर हम यह जौन मिक्सर में पीसे ही, मिक्सिंग जार में डाल के, ओका डाल देबे। और देखा, सब डाल देते ही। और एकरे ऊपर डाल देबे जौन हम मेवा काट के रखी ओका। ऐसे मेवा से बहुत अच्छा देखे में लागे और खाऊं तो अच्छा लगबे करे। फिर हमका एल्युमिनियम वाला शीट उहे ले लेका है, जौने से रोटी वोटी पैक कीन जात है, उही का एकरे ऊपर डाल देका, ढक देका अच्छी तरह। एकरे ढके से का होए कि जौन बर्फ के कण बने, एकरे अंदर न बने और ई बढ़िया सा ठंडा तो होइ जाए, लेकिन एकरे अंदर बर्फ न जमे। अब हम एमा ढक्कन लगाए देते ही और एका रख देते ही फ्रीजर में कम से कम 6-7 घंटा के लिए। 6-7 घंटा होइ गया है, अब एका निकाल लेते ही, आपका दिखावत ही कि कैसे हमार आइसक्रीम बनी है। देखा, कितनी मस्त आइसक्रीम बनी है। खाए में तो अच्छा है ही ना है, लेकिन देखा कितना अच्छा लागत है। अब एका निकाल लीन जाए चम्मचे से, एकदम बढ़िया आइसक्रीम जमी है। देखा, हम एका चम्मच से निकाल लेते ही और एका कटोरिया में रख देते ही। ऐसे जे जने होए त एक ठी आइसक्रीम कटोरिया में निकाल ला। ऊपर से गार्निशिंग करे के लिए थोड़ा सूखा मेवा डाल दिया और चम्मच लगाए दिया, बस खात जा बढ़िया बढ़िया आइसक्रीम। हमारे चैनल जौन है अवधी भाषा को मोटिवेट करे के लिए बनाए ही। अगर आप सबका अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेइहें और हमारे वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और ई अब आइसक्रीम का आप आनंद उठावें, गर्मी में मज़े से रहें, स्वस्थ रहें। धन्यवाद।